वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। हम सुने तू आपन साइकिलिया बेचत है। हाँ भैया, बेचत तो बाटी साइकिलिया। साइकिल हम्मे चाहत रहा, केतना पैसा लेबे, ले ले, हम्मे दे दे। 1000 रुपया दे दे, साइकिल लेके चलिया। को मर्दवा, पुन्नी साइकिलिया के 1000 रुपया लेबे? अरे भैया, पुरानी होत का से, साइकिल तो बाटे। कुछ कम करत ले ले, नहीं तो हम न ले पाइब। भैया, 1 रुपया कम ना करब। तोहार साइकिल बिचबो ना करी। अरे बिची काहे ना, दलाल लगी है, साइकिल बिचबे करी। चला तब ठीक हो, बेचा। ठीक बा। का हो मेलू चाचा, कहाँ से आवत है? तो न सारे सूंघत रहा ला, जान ये हम साइकिल खरीदे गए रही। साइकिल खरीदे? हाँ। जुगनू चाचा वाली का? हाँ। काहे ना लेहा? कौन सारा वो 1000 मांगत हन, के दे 1000 रुपया? तो तोहूँ बड़का अपने आप होशियार बनत रहा ना, बिना दलाल के करे साइकिल लेवे। का करी, गत रहे ना दे सारा। तो चला हम देवा दी ने। तू कैसे देवा देबे? अरे मर्दवा, तो 900 देवावत ही ने। 900 देवावत है? 100 रुपया हमें कमीशन दे दे। तो सारे 1000 तो हो जाई, हमें कौन फायदा भाई? चला 800 देवा देत ही। चल 800 देवाओ। चला। का हो जुगनू चाचा? का हो दलाल? जब तू साइकिलिया बेचत है, मेलू चाचा खरीदत रहे, तो न देहा काहे ना? कैसे दे दी भैया? इनसे हम 1000 रुपया मांगे, इन देवे के तैयार है ना, हम तो कैसे साइकिलिया दे दी? लावा 900 रुपया दे। रस्तवा में कहत रहे 800 देवाई, अब कहत है 900 दे। अच्छा, 800 लावा। पहले उनसे पूछा, 800 देइहैं? अरे भैया, देव काहे ना, अब तो बीच में दलाल आइल है। को मर्दवा, अब इनके मांगत रहे, कुछ कम कह के दे दे, ना दे, अब इनका कहत बीच में दलाल आइल। लावा दे। कहाँ दे हम पैसवा? घरा धरे है, जाते ही पैसवा लेके अपने लड़को के लिया के आवत है। जा लपक के जल्दी लेके आवा। हे अपन बोरिया खोल ले। हे ले पैसा भैया, साइकिल देवावा। कैसन 700 रुपया? 700 हो भैया। 800 में बात भइल रे। हमरे 700 हो, देवा भैया साइकिलिया। भैया, मैं 700 में ना दे पाइबो, अब अहिने नेमा दललियो देवे के बाटे। हे 700 पकड़ा तू, चाचा यहाँ आवा। का भैया दलाल? ओ चाचा। हाँ। हमसे तू रस्ते मिला, तोहे 900 देवावत रहे, तबो नाचत रहा है, फिर 800 देवावे लागे, तबो नाचत रहा है, अब 700 देत है। का करी भैया, पैसवा ना बा, तबे 700 देत है, नहीं तो कुल दे देत। तोरे एकदम पैसा ना हो? ना बार भैया। चला तब कौनो बात ना, देवा देत है। चाचा लग जा साइकिल। ए भैया, कैसन चक्कवा खोलत है साइकिलिया के? भैया, साइकिल के बात भइल, चक्का के बात ना भइल है। कहो दलाल, ई कौन साइकिल देवावत है, चक्का खोल लेहन? अरे चाचा, हम उनमें का कर सकेला, हमार धंधा, हम दलाली करीला ने। ए भैया, हम साइकिलिया ना लेब, हमार पैसा देवा दे। चाचा, हम पैसा ना देवा पाई, धंधा वाली बात है। अब यही पिछला चक्कवा खोला। पिछला खोलबे? तब का? जाओ सारे, ते अपन साइकिलियो ले ले, चक्कवो ले ले, हमार पैसो ले ले, हम साइकिल अब खरीदबे न करब। ई दलाले सारे चक्कर में पड़ के हम बर्बाद होइ गए। चाचा, हमार 200 रुपया दलाली, हम चली।